क्यों बे चिरकुट साले फटीचर, तुमको शासन सत्ता के आदेश का कौनो परवाह नहीं है, हैं? बोल बे, ये बोर्ड के ऊपर तुम अपना नाम और अपनी जाति काहे नहीं लिखा रे? काहे नहीं लिखा तुम? कैसे तुम ऐसे दुकान चला रहा है बिना नाम लिखे? आज तो तुम्हारी सारी अकड़ हम निकाल के बहरे धर देंगे ससुर कमीना। काहे नहीं लिखा नाम रे? फिर नहीं बोल रहा ससुरा बकलोल, नाम काहे नहीं लिखा? सीधा सीधा बता रहा कि डंडा उठा ले तब बताएगा? साहब, 2500 रुपया का बोर्ड है, पूरे पूरे 4 महीना बचत किए हैं तब बोर्ड बनवाए पाए हैं। अब हमें पास पैसा नहीं है कि इसको दोबारा से चेंज करवाएं, कर लेने दीजिए किसी तरीके से। जैसे बेरोजगार हैं, पिछले 7-8 साल से लगातार परीक्षा पे परीक्षा दे रहे हैं, परीक्षा देते पेपर आउट हो जाता है, कौनो रास्ता बचा नहीं है साहब। जीने खाने दीजिए कौनो तरीका से। अब इसको बदलवाने वदलवाने का रगड़ा मत पालिए, नहीं तो नहीं कर पाएंगे हम। नहीं कर पाएंगे मतलब शासन की नाफरमानी कर रहा है तुम। बंद कर इसको साले, चल बंद कर जल्दी। उत्तर प्रदेश में करोड़ों युवा बेरोजगार मारा मारा घूम रहा है, तुम्हीं तो कोई अकेला थोड़ा बेरोजगार है जो नौटंकी बतिया रहा है। ये बोर्ड हटा के दूसरा बोर्ड लगाओ जिसमें अपना नाम, जाति, मत, मजहब, धर्म सब कुछ बाकायदा लिखा होना चाहिए। अब ये नौटंकी अगर दोबारा तुम्हरे मुंह से सुन लें बेटा ना, तो ये सारा टंडीला उठा के बहरे फेंक देंगे, तुमको डाल देंगे जेल में, जिंदगी बर्बाद हो जाएगी, कोई छुड़ाने वाला नहीं मिलेगा। देखो साला बकलोल, कोई बेरोजगारी के आड़ में गैरकानूनी काम कर रहा है। शासन सत्ता के हिसाब से चलना सीख लेना तो खाल नहीं बचेगी शरीर पर तुम्हारे। काय जबरदस्ती वाली बात कर रहे हो साहब? जैसे पिछले 3-4 साल से घर में फांका की नौबत है, तब तो नहीं आए पूछने एक बार कि कौन सी जाति से हो, कौन से धर्म से हो, कौन सा मत मजहब का पालन करते हो। अब आज कौनो तरीके से जोड़ घटाए के कुछ शुरू किए हैं, 10 पैसा का आमदनी हो रही तो उसको उजाड़ने चले आए हो तुम। जैसे घर में बीबी बच्चे हैं हमरे, जीने दो साहब कौनो तरीके से। तुम साले जियो चाहे मर जाओ, उससे हमको कोनो मतलब नहीं है। हमको सिर्फ एक बात से मतलब है, शासन से चिट्ठी आया है, पूरे क्षेत्र में पालन कराना है तो मतलब कराना है। उसको तुमको करना पड़ेगा, चाहे तुम सुख से करो चाहे रोए गाय के करो। हमको इससे कोनो मतलब नहीं कि तुम रोजगार हो, भूखों मर रहे हो, फांका की नौबत है कि मट्टी खा के जी रहे हो, ये सब हमारी सिरदर्दी नहीं है। ठीक है, तुम्हारी सिरदर्दी नहीं है, कोनो बात नहीं है। तो जिसकी सिरदर्दी है उसका नाम बता दो, हम उसके पास जाएंगे, वहाँ रोएंगे, गाएंगे, माथा रगड़ेंगे, का पता कौनो भला हो जाए हमारा। लेकिन एक बात का दोनों कान खोल के सुन लो साहब, बोर्ड को हाथ न लगा देना गलती से। खून खौल रहा है, बेरोजगारी में बहुत परेशान है, कैसे कैसे करके अपना परिवार पाल रहे हैं, तो उसके बीच में मत आओ तुम। मतलब पुलिस को धमकी? रुको, तुमको हम अभी दिखाते हैं। अभी पूरा थाना का फोर्स बुलाते हैं। यहाँ दुकान तो बहुत दूर की बात है, तिनका नहीं छोड़ेंगे अब। साला हिम्मत तो देखो, पुलिस को धमकी दे रहा है। का हो साहब, मने यह बेचारा गरीब आदमी तुहैं मिला रहा सबेरे सबेरे रगड़े खातिर। रगड़ही के तो जाओ कौनो बड़ाहिल होटल पर छापा मारब, जहाँ दुनिया को खुमज हुअत है, तमाम गैर कानूनी काम हुअत है, वन्है जाए के पकड़ब। एका बेचारे के तू रगड़े का पावत हो? हाँ हो साहब, जैसे रामदीन बेचारे पढ़ा लिखा आदमी हैं, दिन भर कौनो स्कूले में 5000 रुपये पढ़ावत हैं, सबेरे संझा दुकान देखत हैं, इनका मेहरारू दिन भर दुकानी बैठत है। जब ये दुओ परानी कौनो मेर जोर घटाए के अपन काम चलावत हैं, तब यही मिले रहा तुहैं। जाओ कौनो बड़ाहिल ढाबा पकड़ो, होटल पकड़ो, वन्है डरवाओ धमकाओ तो तुहैं कुछ आमदनी होइ जाई। या कुछ दिए लायक नाई है हो। तुम दोनों लोग ज्यादा कानून बताने की कोशिश मत करो। जौन शासन का आदेश है, हम उसका पालन कर रहे हैं, और कानून के बीच में अगर आ गए तब बेटा बहुत महंगा पड़ जाएगा दोनों लोगों को, इतना अच्छी तरीके से जान लो तुम। इसमें कौनो कोताही नहीं बरतनी है, जो शासन का आदेश है उसका पालन करवाना ही है किसी भी हाल में। हम नाहीं जान पान ना कि तू इतना बड़े कानून का हिमायती है हो साहब। मैं इसे दिना भर लाठी पटक कर रिक्शा वालेन से लइकर ट्रक वालेन तक असूलत है वही सड़किया पर यहाँ, तब तोहरे कानून के नाहीं सुध रहत तनिको भर। हाँ, जैसे बताओ हमें कि थाना में पूरे जवार के जय मनई घुसत हैं, सबका बिना छपक देहे कौनो गुंजाइश करते नाहीं तू, सबका एक लंगिए से हेंगाए देत हो धई के, तब तोहरे कानून के होश नाहीं रहत। अब आज जब बेचारा कौनो मेर अपन जियत खात है तो एका परेशान करे खातिर तू कानून के धौंस दिए चला आयो है। हमार नाम है पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले। जितना कानून पढ़ के तू इंस्पेक्टर होइ गयो है ना, वैसे ढेर कानून हरदम हमरे जबानी याद रहत है। तू बड़े भारी कानून के रखवाला हो, तो खाली एक बात के जवाब दियो। पूरे उत्तर प्रदेश में कक्षा 10वीं से लइके अब यूपी पीसीएस तक कौनो ऐस परीक्षा नाहीं भय पिछले 10 साल में, जेकर पेपर न आउट होइ गए होए। आखिर वह पेपरवा के रखवारी करहु तो तोहार काम है, वका तो तू कह नाहीं पायो आज तक। अब ओकरे बाद जौन गरीब गुरगा मनई कौनो मेर अपन रोजी रोटी चलावत हवन के ऊपर आके तू अपन जांगर देखावत हो, उन्हें कानून के धमकी दियत हो। यहाँ इतना नाहीं काका, 80 जिला है उत्तर प्रदेश में, अब कौनो यस जिला बाकी न बचत होई जौने महिया हर तिसरिया मर्डर न होत होए, कौनो जिला बाकी नाहीं है। वकरे दाईं तो आपन ये पूँछ अंदर घुसेल लेत हैं, तब इनके कानून के सुधि नाहीं रहत। अब हियाँ जो केहू गरीब गुरबा मनई नहीं मिल जात है, तब इनके अचानक से याद आ जात है कि यह देश में कानूनो है। अरे महाराज, जैसे गांव समाज का कुछ भला होइ जाए, लॉ एंड ऑर्डर मेंटेन रहे, उहउ क्लीन करावे एक आध घंटा कि 24 घंटा वह रुपये के तलाश में तू रहबो। बहुत ज्यादा बोल चुके हो तुम दोनों लोग। एक बात का अच्छी तरीके से बताई दे रहे हैं कि अगर पुलिस के ऊपर बिना जरूरत, बिना आधार ये सब गंभीर आरोप लगाओगे तो इसका खामियाजा बहुत महंगा पड़ जाएगा तुम लोगों को। बिना लिखे पढ़े उठा के बंद कर देंगे लॉकअप में, 4-6 महीना पड़े रहोगे, दिमाग सही हो जाएगा। तू गलतफहमी का शिकार ना हो साहब, हमें पहचानो, हमें पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले कहत हैं। ऐसा कौनो लॉकअप नाहीं बना है भाई उत्तर प्रदेश के अंदर, और ना कौनो हथकड़ी बनी है जौन हमें अंदर कैले है। यही से तू तत्काल हियाँ से जाओ और सीधा अपने आका के लगे पहुँचो। जौन आका ई फरमान जारी किहिन है, वनही के लगे पहुँच जाओ। और वन्हे पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले के एक ठो मैसेज दे दो, संदेश कि हे आका, ई कुल शिगूफा खड़ा कई के बेरोजगारी, महंगाई का नीचे दबावे के कोशिश बिल्कुल न करो। बेरोजगारी के इतना गंभीर समस्या झेल रही है जनता कि अब वो भूले वाली नाई है। अगर तू जल्दी से जल्दी एकर कौनो इलाज न किहो, कौनो रास्ता न निकालो, तो अबहीं तो 50% पर पहुँचो है, अगली बार यह आंकड़ा तुहें नसीब न होई, बहुत भारी समस्या में आए जाबो। ई संदेश जैसे हम बोलेन है जौने लहजा में, वही लहजा में उन्हें सुनाई दिहो जाए के। रुको, हम तुम्हारी सारी गर्मी आज निकाल ले रहे हैं, देखते हैं तुम्हारे अंदर कितना दम है। ये जितना जबान तुम चला रहे हो ना पटर पटर, आज के बाद एक भी जबान तुम चला नहीं पाओगे। अभी तुम पुलिस को नहीं जानते हो, बिल्कुल नहीं जानते हो कि पुलिस क्या क्या कर सकती है। तुम खाली 10 मिनट का समय दो हमको, वायरलेस उठाने दो अब। बिल्कुल जबरदस्ती ना बतुआओ साहब, हमरे लोग खूब नीक के जानित है कि पुलिस काव काव कर सकत है। तू इतना देर से छटपटात बाटे तो बताए देत है कि पुलिस काव काव कर सकत है। सुनो, अब्बा यह उत्तर प्रदेश या देश के कौनो सांसद, विधायक, मंत्री के भैंस हेराई जाए, कुकुर हेराई जाए, या कौनो उनके मेहरारू लगे रॉन्ग नंबर मिलाए के कुछ बोल दिए, तो पुलिस एड़ी से लइके चोटी तक के जोर लगाए दे, ओका हेरे और पकड़े में। मने यहाँ तक कि रात में 12 बजे नाली नरदहा एक्कौ न छोड़ी, कुली मा मूड़ी डार डार चेक कर लेई। लेकिन ओकरे जगह केहू गरीब मर जाए तो पूछे नहीं आई पुलिस। हमरे सब पुलिस के कारगुजारी से पूरी तरीके से परिचित हन। हमसे कौनो मेर में तू पार नाई पैबो। जवन काका कहिन है, तू अपने आका के लगे जाओ, उनसे जानकारी लियो, साथे साथे ई मैसेज जरूर दे दियो उन्हें। जौने कुर्सी बैठ के तिसरिया व नवा नवा शिगूफा छोड़त बाटे, उ राजशाही के कुर्सी नाई, लोकतंत्र के कुर्सी हुआ है। अगर वह कुर्सी पर बैठ के वह जनता के भला नाई करत हैं, तो भाई अब गड़बड़ हो सकत है, बहुत ज्यादा गड़बड़ हो सकत है। अब रामदीन भैया, तू रोवो गाओ ना। जौने शासन के आदेश के तहत तोहार बोर्ड हटवावे आए रहा, ओपहर बड़ा वाला कोठा कल्हिये रोक लगा दे है, स्थगन आदेश जारी होइ गए है। अब तुहें नाव गाँव जात बिरादर लिखे के कौनो जरूरत नाई है। तू प्रेम से अपन जस चलाओ, सब तस दुकान चलाओ, या वह रुपया पैसा के जुगाड़ में रहे, अब तुमसे नाई मंगिहैं। अच्छा, अच्छा, कोर्ट का आदेश होगा तभी तुम लोग इतना अकड़ दिखाए रहे हो। ठीक है, तुमको हम देख लेंगे। अब यस है साहब, जवन कुछ देखे के होय तो यही लगा रे, यहीं देख सुन लियो। काहे से तू हव सरकारी मुलाजिम, कौनो पता नाई है कि अगले घंटा तोहार तबादला हो जाए, तू कौनो अलगट्टे थाना में चला जाओ, तब कहाँ देखे सुने के पैबो? रामदीन भैया, काहे के रोवत हो यार, शांत हो जाओ। अच्छा, हमें न्यूज़पेपर ऊपर पढ़े के टाइमिये नाई रहत का, यही से हम जानी न पाएन कि का चलत है दुनियादारी में, नाई हमहू जान गए होइत।